लाओ भौजी, लक्ष्मी पूजा के चंदा दियो। भैया, हम चंदा नाई दे पाइब। का हो भौजी, चंदा काहे नाई देबू तू? वैसे नाई दियब। अरे वैसे काहे का? कौनो कारण तो हुई। जाओ ऑनलाइन वालेन से चंदा लइ लियो। अरे भौजी, चंदा थोड़ी ना ऑनलाइन वालेन से लइ जात है। काहे भैया, ऑनलाइन वाले चंदा नाई दियत हिन? अरे भौजी, पगलाई गए हो का? ऑनलाइन वालेन से क्यों चंदा लियत है? अरे भैया, हई जुतवा आ हई बुसटवा, ये कुल ऑनलाइन से मंगाए हो, तो ऑनलाइन वाले तुम्हें चंदवा नाई दीहैं? हम सब दुकानदार तो तुम्हें सामान उधार देवे खातिर बैठे। कौनो सांस्कृतिक कार्यक्रम हुआ है, सबसे पहले हमरे पूरे बाजार का आदमी इकट्ठा होइके चंदा दीन जात है। और कब्बो तुम्हें कुछ शॉपिंग करे क होई, कौनो सामान खरीदे क होई, तीज त्योहार है, तो ऑनलाइन से मंगाई लेत हो। भैया बुरा ना मानो, एक ठो सुई खरीदे क होई तो वह ऑनलाइन मंगाई लेबो, राशन पानी खरीदे क होई तो ऑनलाइन मंगाई लेबो, कपड़ा, पैंट, बुशर्ट, जूता, चप्पल, कॉपी, किताब, कुछ भी खरीदे क होई, बैग वैग सब ऑनलाइन मंगाई लेबो। अरे भौजी, जब यक के दुई तोहरे सब लुटबुई, तो ऑनलाइन नाई खरीदी क्यों? हाँ भैया, सही कहे, पूरा बाजार भर हमरे सब लूटे खातिर बैठा है, और जौन तोहरे लोग ऑनलाइन सामानवा मंगावत हो, वनहन ईमानदार हैं। यतना सामान ऑनलाइन मंगइबो, कुल अपने जिला क पैसा बाहरे चला जात है, यहाँ विदेश तक चला जात है, और हमरे लोग तुहाँ बेईमान नजर आवत है। अरे भैया, हमरहू लोग चाहित है कि दुई पैसा मिला करे, हमरहू बाल बच्चे हैं, ढेर नफा नाई लीत भैया, कि लड़के बच्चे कैसो जी खाए लें, पढ़ाई लिखाई ली। पूरे हर गांव गांव के जितना दुकानदार हैं, सभै ये चाहत है कि हमारे ग्राहक हमसे बना रहे, दुई पैसा मिला करे बस। अरे भैया, हमरहू लोग ज्यादा प्रॉफिट नाई कमाइत। अरे अड़ोस पड़ोस के जनता के भरम है कि ऑनलाइन वाले सस्ता दियत है और दुकानदार वाले महंगा दियत है। हमरे लोग कबो ना सोच चाहित है कि हमरे लोग के ग्राहक भड़क के कहीं और जाए, बस दुई पैसा खाली खातिर बैठा रह जाला कि रोजी रोटी चला करे। हे भाई, भौजी चंदा नाई दीहैं, आओ चलो चली। हे भैया, रुको। ए सुनीतवा, लाओ 1100 रुपया भैया के दे दे लक्ष्मी माई के नाव से। भौजी, हाथ जोड़त है, बहुत बड़ी गलती होत रहा हमरे लोग से कि जौन के कुल सामान ऑनलाइन से खरीदत रहन, अब ऐसन गलती नाई हुई। कौनो भी सामान खरीदे क होई तो तोहरे ही दुकान से खरीदब। अब भौजी सही कहत है, बहुत बड़ी गलती होत रहा हमरे लोग से। अब हमरे लोग का कपड़ा, दाल, चीनी, कौनो सामान खरीदे क होई, अपने आसपास के दुकान से खरीदब, अपने क्षेत्र के दुकान से खरीदब कि हमरे लोग का पैसा अपने क्षेत्र में रह जाए और छोटे दुकानदार का भी भला हुए। बहिनी भैया, आपो सब लोग कुछ खरीदे क होई तीज त्योहार पे तो अपने आसपास के दुकान से खरीदो, अपने क्षेत्र के दुकान से खरीदो कि अपने आसपास के लोगन का भला हुए, कि उनहू का दुई पैसा का रोजी रोटी चला करे। जय माता दी।